टूटत चला जात बा। नहीं रे, अरे बाप रे, मुड़वा फाटत चला जात बा। ए दुलहिन, ए दुलहिन, लाओ दवइया दे दो। अरे टाइम होइगा बाय, बहुत कस के गोड़ पिरात बाय। हाय ददई। दुलहिन, ए दुलहिन, लाओ दे दो बच्ची दवाई। बूढ़ा, पहिले तो डिसाइड कर लो कि तोहार मूड़ पिरात बाय कि गोड़ पिरात बाय। फालतू चो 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 लगाए हैं। और हमार आराम करे के टाइम बा, हमें डिस्टर्ब ना करो, अच्छा? ताखा पे दवाई रखे, जाओ लेके खाओ, नहीं तो मरो ऐसे। अरे राम हो, पतोहिया सुधर नहीं ना, गड़बड़। का भाई, कर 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 लगाए हो? अरे तबीयत खराब है, आराम से पहुड़ी ना रहते हो। ई नहीं चुपाई मारे दवाई खाए के पहुड़ी रहत, तबीयत जल्दी ठीक आए। खाए दवाई कि ना? अरे जो दवाइया पउबे तबे तो खइबे। मरत बेरी केहू के सहारा नाही रहत है, बुलावत रहेन, चहेट के चली गई। अरे सही तू गोहरा न हबू, हम गोहराइत है। अरे पतोहिया, ओ पतोहिया, अरे अम्मा के अपने दवाई दे दे रे। कहाँ गई रे? और सुन लो बाबू, ई रे वे हमका ना बुलाओ करो, अच्छा? पुकार के हमका ना बुलाओ करो, बुढ़ाए गए हैं, बात करे के सहूर नहीं ना। और दवाई हुआँ ताखा पे रखी है, चाहे लेके खाओ चाहे तू देओ, हमसे कोनो मतलब नहीं ना। हमार सीरियल आवत है, हमें डिस्टर्ब ना करो। वहाँ गोपी बहू की सच्चाई पता चले वाली है, दिमाग खराब करे हैं। हाय राम हो, रहा दो, करके सना करो, हम खुद लेके खा लीत है। आय तो दई, हाय राम हो। अरे का रहा दी, हमारे घर में रही है, खाई है, हगी है, और हम इनसे ऐंठी है, काल के बेटे ही नहीं, वहाँ दवाई नहीं लाग दे सकते। अरे रहा दियो, जब बेटवे नालायक बाय तो पतोहिया के कौन गलती? हम जाई दवाई लेके खाई ली। हाँ। अरे हाँ, आज सुबह से कब हम आवे देउ ना, बैठा के समझाइत है। सही सही रहा, खुद रहा नहीं, उठावे झोरा बस्ता आपन और निकाल लिए सरऊ कमाए। हमरे घर मा उनका जगह ना बा। सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी। ए सुभाष, ए, ये आओ तो, तुझसे बहुत जरूरी काम है। हाँ, हाँ बाबू, बताओ। अच्छा, ये अपने अम्मा के ताई लाए है 200? ना हे, मेहररू इसमें सेहत डाउन होइ गए बा हमरे ना। काम बूत दिन भर करा करत बेचारी मांजत धोत, तो कपड़ा छांटे जो खैचिन खैचिन कपड़ा निकलत है। 10-10 परानी के परिवार भरे के कपड़ा लत्ता छांटे बहुत मामूली बात थोड़ो है। ओहो, अपने नानी के बहुत ख्याल है। अब माई मरत बाटे 10 दिन से, ओकर फिकर ना है तोहका। अरे भैया, कलयुग लाग है, देख लियो परवरिश के नतीजा अपने। हाँ, सही कहो। तब तो कहत है एक बटवा और कह लियो, लेकिन कहूँ नाई बसा नहीं हमरे रही है। कुल का दुलारा, देख लियो दुलारा सारे का, मेहर गुलामा, भाग सारे घर के अंदर। अरे दिल पे ना लियो बाबू, तू सब ही काहे एकदम परेशान है? हम तो एक बात बताइए, देखो जिंदगी है 4 दिन का, एका तुहू दुजने जानता हो, जौने मा से 3 दिन तोहर दुजने निकल गया बा, बचा एक दिन। ओमन हार्ट अटैक है, कैंसर है, शुगर है, बवासीर है, पेटे की बीमारी, छऊ अब खांसी खुर्रा है, तो फर्जी पैसा फूके का मतलब है बाबू? और हम तो कहीं ज्यादा तोहार सबके मन बाय, तो खरखोदवा के दवाई कर लियो। पहले पुरनिया के आदमी खरखोदवा करत रहे। और हे बाबू, जौन दुई पैसा बचे, काल का हमरो गेद गेदहरा पैदा होइहैं दुई ठूरे। उन्हों के पढ़ाई लिखाई, दवाई दरमस इतना महंगा बाय, तू तो लंगोटी में हमार काम चलाए लियो, आज डायपर लागत बाय, जॉनसन लागत बाय, तू हमरे कड़ुआ तेल में काम चलाए लियो है। सस्ती पढ़ाई रही, बीत गया है, अब ना बीते बाबू। तो सब भाई मैनेज करो, तू ही सब भाई ऐसे हाई फाई खर्च करबो, दवाई पानी अंग्रेजी हुए। अब चल, चली मेहरारू ता जूस लेके आवा, हम देखत बेचारी कतनी कमजोर है, हड्डी हड्डी दिखाते है, ठाठे ठाठ रही के बा बेचारी। हाँ दादा, ए। देखत हो ऐसा कुल लक्षण ही का? तो बहुत कहत हो, हमार बेटवा यस बा, हमार बेटवा बा, देख लियो आज सारे के रंग। मेहर गुलाम माई की ऐसी की तैसी मारी। सुनो बताई। ए, ए, कहाँ गई हूँ? अरे, हियाँ आबू। ए, लेव तोरे त हम लावा हन जूस, शुद्ध देसी घी के मिठाई लेके आवा हन, बर्फी, और अम्मा बाबू से छुपा के लेके आवा हन। एका जल्दी से खाए लियो तू। तो फालतू परेशान होत है। फिर यही बात, फालतू का परेशान होइत है? लियो अनार के जूस लेके आवा हन तोरे ताई, और शुद्ध देसी घी के मिठाई लेके आवा हन। घटिया ना गे, अम्मा बाबू जोरा बैठा रहे, उनसे बचा के लेके आवा हन। ले लो, नहीं, ऐसे पत्थर पुक्की बनी रहो तू। मुँह खोलो बताई, लियो, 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 खाओ, खाओ। लियो, मुँह खोलो। फिर? वह मार दियो बे। खोलो मुँह। जाओ फिर, दे आई, अम्मा क दे आई, अम्मा क दे आई। अच्छा, अच्छा, लो खाई। हाँ, ले मुँह खोलो। बस करो, बस करो। खाए पिए रहो, शरीर बनी रहा है। देखा था सारे का, टुना टुन ताना कत बा सार। अरे, यस औलाद के कुछ कहत नहीं बनत बाटे, बिना औलादे सही। तू कुछ कहो ना, हम कहित है ना, चलो गुरु महाराज के हियाँ, वहाँ दिखावा सुनावा जाए। हमें लागत है ना, पतोहिया अपने पूत पे कुछ कई धइ दिए बाय, नहीं तो हमार बेटवा यस नहीं रहा, हमार सब काम मानत रहा। अब जस तहार मन कहा, जौन मन कहा, तौन करो। चलो, वहू कह के देख लियो, ओमन गुरु महाराज का करिहैं। उठो। हाथन के दहरा निकल गया बाटे, जौन मन कहा तौन करो। अरे, अगते गुरु महाराज के यहाँ तो चले चलो। आओ। चुरा के दिल मेरा गोरिया चली फटाफट। हुआ! ढोंढ़िया से पानी पीबा राजा, तो 100 साल जीबा। फटाफट, हुआ! गुरुजी! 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 भीगे होंठ तेरे, प्यासा दिल मेरा, फटाफट, हुआ! क्या समस्या है बच्चा? गुरुजी, हमार बेटौना हमरे हाथे से निकला जात बाय। पतोहिया ओका खवाए पियाए के हमने वश में कइ लिए हैं। अब तुहिन कौनो उपाय करो। घर परिवार हमार टूटत चला जात बाय गुरु महाराज, तुहिन कौनो उपाय करो। अरे कजरारे कजरारे तेरे कारे कारे नैना, फटाफट हुआ। टेंशन ना लो बच्चा, दुल्हा बाबा के पास आए हो तुम, दुल्हा बाबा। जी गुरुजी। हमें तो पहले ही पता लग गया था कि तुम अपने पुत्र से परेशान हो। अब ऐसा करो, तुम लोग जाओ और अपने पुत्र को हमारे पास भेज दो। हम तुम्हारे पुत्र की बुद्धि को बदल कर रख देंगे। दुल्हा बाबा हूँ, भेजो उसको, हम उसे श्रवण कुमार बना देंगे, आज्ञाकारी पुत्र बना देंगे। अब तुम लोग जाओ। ठीक है बाबा, अब सब तोहरे में भरोसे है। कल्याण हो। दुल्हा वाले बाबा की जय। दुल्हा वाले बाबा की जय। दुल्हा वाले बाबा की जय। शीशा हो या दिल हो, टूट ही जाता है। फटाफट, हू हा। बैठो। सुबसवा, ओ सुबसवा, दिन भर सारा घर घुसरी किए रहत है। बैठो। का हुआ है बाबू? अरे जाओ गुरु महाराज से मिल लिहो, ठीक है? गवा रहन उनसे हाल चाल तहा बतायन, जाके मिल लिहो 2 मिनट उनसे। कौनो काम बा का हमसे? हाँ, हाँ। तो ठीक बा, बाजार जात हन, वैसे जाइत हन, मिल लीत हन। ठीक बा। लाओ, मुड़वा मीन the तोहार। बबुआ अम्मा हमरे पता नहीं का बुढ़ौती बियर गुरु महाराज के लगे भेज दी। कोई चार बात तो सुने। गुरु महाराज। परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया। फटाफट, हू हा। तन मन तुझी को मैंने अर्पण किया, परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया। गुरु महाराज। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा। बात पूरा। खामोश! दुल्हा बाबा का मजाक बनाते हो? फटाफट, हू हा! हाँ, हाँ, हाँ। नहीं बाबा, मजाक नहीं, आप हम जानी अंताक्षरी खेलता हो। तुम गड़बड़ के लड़के हो? हाँ, हाँ, बड़कवा महीन होई। अच्छा। तो गड़बड़ वो है। हाँ, हाँ, हाँ। और कैरेक्टर तुम्हारा गड़बड़ हो गया है। नहीं, नहीं, कहिन कि जाए के दुल्हा बाबा से मिल आओ, अम्मा परेशान है, बबुओ परेशान है, उनका लागत ऐसा ना कि हमरे ऊपर कै धराए देहे बा, लेकिन ऐसा कुछ है नहीं दुल्हा बाबा। देखो बच्चा। का देखी? अरे, क्या कर रहे हो बच्चा? तुम तो बहुत शरारती हो। नहीं, नहीं। देखो बच्चा, इधर आओ, इधर आओ। देखो, अपने माँ बाप की सेवा करो। करब। उनकी आज्ञा का पालन करो। करब। तुम्हें पता है, श्रवण कुमार, जिन्होंने अपने अंधे माता पिता को कांवर में बिठाकर चारों धाम की यात्रा कराई थी, और आज श्रवण कुमार का नाम कितने इज्जत और सम्मान से लिया जाता है। वो एक श्रेष्ठ पुत्र में से है। बच्चा, तुम भी कुछ ऐसा करो कि बिल्कुल तुमको भी श्रवण कुमार जैसी इज्जत मिले। जाओ, ये मेरा आशीर्वाद है, अपने माँ बाप को श्रवण कुमार जैसा प्यार और सम्मान दो। गुरुजी, तू हमार आँख खोल दियो। बहुत हम मेहरारू गुलामी किया। हम श्रवण कुमार बन के देखाउब, अपने महतारी बाप का चारों धाम के यात्रा कराउब। गुरुजी, दुल्हा महाराज की, दुल्हा महाराज की जय। कुछ आराम आवा? अरे बाबू, तू हमार आँख खोल दियो सबही दोनों जने गुरु महाराज के पास भेज के। हमें बहुत अच्छी अच्छी बात बताई। श्रवण कुमार के उपदेश दीन, आज से हम तोहार श्रवण कुमार बना। बताओ, अम्मा की तबीयत खराब है ना? रुको, हम दवाई लेके आई थन। क्यों कहे रहन ना, गुरु महाराज के लगे भेज देवे, सब ठीक कइ देहैं। दुल्हनिया कुछ करे धरे रही हमरे बेटवा पे, वरना हमार बेटवा, हमार लाडला, हमार सब बात मानत रहा। ले, लेव अम्मा, तोहार तबीयत खराब रही ना? हाँ भैया। लेव, ठीक होइ जाबू जल्दी, तू परेशान ना हो। लेव। एक्के गोली बतना। अरे, एक ठे हमरे तरफ से खाओ। अरे नाही मुन्ना, डॉक्टर एक्के गोली बोले हैं। अम्मा तो बताई तहन, अगर एक जगह दुई खाबू तो जल्दी नीक होबू। खाओ, अब हम तोहार श्रवण कुमार बन के रहब, दो चार गोली खाए रहो। और हे बाबू, तोहार अरमान बहुत दिन से रहा ना, लो 2000 के नोट लियो और अघाय के जाके आज पी के आयो, चाहे दो चार शीशी पियो, हग मूत देबो, पलटी कइ देबो, हम साफ करब बाबू। आज से हम तोहार श्रवण कुमार होई। अम्मा, तू जल्दी ठीक होइ जाबू। और एका खा पी लियो, देखो हम तैयारी करते हैं, तुम्हें सबको चलो चारों धाम लेके चली थन। ला रे पानी। कुकुर। भैया। टिड्ढी। अरे मुन्ना, नहीं, ऐसा नहीं बोला जा। तू शांत रहो अम्मा, अब सबर के इम्तिहान गवा, जानियो। अच्छा मुन्ना, शांत रहो, शांत रहो बे। आइन जी, तुरंते थोड़ो पानी गरम होइ जात है। हम तोहार श्रवण कुमार हुई। लाओ, गरमाए है हो? हाँ। लाओ, खाओ दवाई अम्मा, मुँह खोलो। ये पानी पियो। का बा? पानी गरम बा। बाबा। बंद करो। अतना खौलत पानी लावक चाही? बस, परेशान ना हो अम्मा, अब तोहार श्रवण कुमार जिंदा होइगा है। हम तोहार श्रवण कुमार बन के रहबे। ए बाबू, हाँ। हम जैसे तोरे सब के ताईं कपड़ा लत्ता ले आई थन, अब चलो चार धाम पे लेके चली तुहैं। ले कर रख के आओ। हे भैया, अरे हम तो थोड़ा सा प्याज के जो काट दे और चुकंदर पे काला नमक लगा के रख दे, हम तब तक अपने एक शीशी ले आई। ए बाबू, हाँ। एका हमसे अब तू ना कहो, हाँ। अपने पतोहिया से कहो, अगर नहीं दिए थे ना, टंगरी तूर दिए भाई हम। हम तोहार श्रवण कुमार हुई बाबू। हाँ। पतोहिया गुस्सा है तो ना? गुस्सा है तो मार दिए उनका हम थप्पड़। हाँ। ओ पतोहिया, अरे ओ पतोहिया, यहाँ आओ रे, यहाँ आओ, यहाँ आओ, का करत हइस रे? हाँ? अरे थोड़ा सा प्याज और चुकंदर में काला नमक लगा के ले आओ। हैजा कटाऊ, किंची भे बोल दीन तो अपन औकात भूल गयो। मारे मुँह पचनी हो जाए तोहार। प्याज नहीं, गुड़ लाए के दे दे तुमका। चलो बाबू। हाँ, लाई थे, लाई थे। हाँ, लेके आओ, जो बाबू मांगे। हम जाए थे कपड़ा लेके आए थे बाजार से, चारों धाम के तीर्थ यात्रा कराऊ बा। हाँ। मुन्ना। हाँ। दवाई लेता है, हमार खत्म हो गया। हाँ, हम दो दो पैकेट सल्फास लेके आउब अम्मा। हमार मुन्ना सुधर गा, हमार मुन्ना सुधर गा। अब पतोहिया ना देखो कैसे रंग काढ़ी, बेटौना आवते देखो कैसे बोली नहीं, कैसे गरियावत रही। अरे सुधर जइहे बेटौना, कुछ दिन हुकुम चलिए, सुधर जइहे। हमार बेटौना सुधर गा तो यहू सुधर जइहे। हाँ। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप की, ये विधाता की पहचान है। ये हमार सड़िया कहाँ फूके पे लाग हो? तोहार बाप लाग दे रे, तोहार अम्मा? हमार अम्मा। अम्मा अब्बे लाग दे रहे, हम कमा कमा सड़िया लाग दी, साड़ी मांगे आए हैं। हाँ, बहुत ला के देते हो। फूको, तुहिन से लेबे हम साड़ी। हाँ, हाँ, ले लियो। करवा भवा, तीज पे भवा, झउआ, यही के ताई बरत रहत है। करवा रहा तो साड़ी लाग दियो, तीज रहा तो साड़ी लियो। साड़ी के चक्कर में सिर्फ भूखी रहत बस। का जानत पति के लंबी उम्र होता है? नहीं, हम जानी समझदार हन। मुन्ना, ई पतोहिया की सड़िया काहे फूकत हो तू? अम्मा, ई तोहार और बाबू के हम तिकथी तैयार करत हन। यही बैठा के तोहने की चारों धाम का यात्रा करउबे। दुल्हा बाबा जौन बतिया कहे रहे ना, हमरे दिमाग में एकदम सेट हो गया बा अम्मा। हम अपने पाप के प्रायश्चित करबे। अरे सब ठीक है बेटवा, लेकिन देखा तिकथी नहीं, कांवर कहा थे। जवन कहा थे श्रवण कुमार यही लेके गा रहे अपने अम्मा बाबू का, तो हमहू तुहे यही लेके जाबे। हाँ, लेकिन तब जमाना दूसर रहा, अब जमाना दूसर है, मोटरसाइकिल कह लियो, कार कह लियो, बस जात है, बस कह लियो। नहीं बाबू। हाँ। हम अपने पाप के प्रायश्चित करबे। जितना हमार मेहरारू तुहे तकलीफ दे बाय, हमरे वजह से जितना तुहे तकलीफ भा बाटे, हम सबके प्रायश्चित करबे। तू परेशान ना हुआ, पूरा अयोध्या बनारस तुहे घुमा के लेके अउबे हम। चित्रकूट होते हुए ऐसे निकलब जाए के छत्तीसगढ़। हे, सुनत है रे? अम्मा बाबू के लेके जात हन तीर्थ धाम पे, चारों धाम घुमा के लेके अउबे, एक आध हफ्ता हमें लाग जे। घर देखे जाए, भैंस वैंस बांध दिहूँ, खवा दिहूँ। चलो, चलो, दोनों ने चलो। आओ भाई, आओ। एका बहुत मेहनत से बनाए हैं। सोहावल से पूरा सामान लाए लाए। हाँ, टूटे तो नहीं। रहा जो भैया, काहे परेशान होबो झूठ है। ठीक है, हमें सब ठीक है, नहीं तो। नहीं बाबू, हम चारों धाम के यात्रा कराउब। एक हफ्ता नहीं, एक महीना के ताई जाओ, लेकिन ये तो बताओ कहाँ जात हो? अम्मा बाबू का हम ले जाए थे चारों धाम का यात्रा करावे। दुल्हा बाबा जौन हमें बताए रहे कि अम्मा बाबू के जितना सेवा करबो तो तुम्हें भगवान के यहाँ स्वर्ग मिले। और बहुत दुराचार के हैं तुहूँ, और सगरो पाप हम धोए लेबे अम्मा बाबू के सेवा कइके। बैठो बाबू तू हमन, अम्मा तू हमन बैठो, बैठो लेके चली। रहा जो काहे परेशान होबो भैया, बहुत परेशान हो जब इतनी गर्मी में। गर्मी न ठंडी, तू बैठो बताई। अच्छा ठीक बा। हाँ, बैठो, बैठो अम्मा। हाँ, बैठो। बैठो। अब अम्मा पूरा जोर रख दे हैं। बाबू, थोड़ा हल्के बैठो। रहे दो मुन्ना, परेशान ना हो। नहीं अम्मा, तू हच से बैठ गई दुनिया ने ना, थोड़ा ढील करो। श्रवण कुमार के तो महतारी बाप आंधर रहे, इनहू दुई जने आंधर हैं। अरे राम, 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 राम। बाबू, यही गलती होइ गई अम्मा, यही गलती भई हमसे। तब बद उठते नहीं ना, भगवान देखो उनके घर दिया है, अंधियर नहीं रहा। एक काम करो, एक ठी हंसिया लेके आओ, चक्कू लेके आओ, जन्म धार हुए बढ़िया। अरे तो बेटवा का चाहत हो, पतोहिया से हमार आंधा करउबो? देखो, भगवान के घर दियर है, अंधियर है नहीं है बाबू, यही से तो उठते नहीं रहे झलुआ। हे भैया, दो रोटी दियो चाहे ना दियो, कम से कम अँखिया रहे दोनों पराने, कैसो खाए पी लेबे। परेशान न बिल्कुल ना हो, तोहार श्रवण कुमार जाग गा है, तुहें दो रोटी खाओ, चार रोटी खवइहैं। अरे मुन्ना, ना करवा चार रोटी। हमारे हंसिया लेके आई हैं। हाँ। अरे हंसिया खुरपा सब लेके आओ। दर्द ना होए बिल्कुल, बस बंद के रहो बस। बाबू, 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 दर्द ना होए, दर्द ना होए, बाबू। बाबू, बाबू। अम्मा, अम्मा, लाओ, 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 खींची, लाओ। बाबा, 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 रुको। रुक जा, तार पीछे नहीं उठक जा, रुक जा, बस। परेशान ना हो, अम्मा, बस। बाबू, हाँ, ये हाथ ऐसे करे रहा। गड़बड़? ए गड़बड़? हाँ, हाँ। मुन्ना? हाँ, हाँ, सबही बा अम्मा, सबही बा बाबू। गड़िया तो भाई ओवरलोड रही, हमार तिच्चा नहीं उठत रही। अब देखो, अब उठे। हाँ, बोल दो बजरंग बली की। मुन करिया लग गए माँ। हे, दुलहिन, थोड़ा कड़ुआ तेल लाओ। करिया रगड़ो। हाँ, छोड़ो, उनके मुंह में ना गिरे। अरे, का भा मुन्ना? आ? मुन्ना? चोटाइ गयो? अरे पतोहिया, वही हमार वाली दवाइया ले आओ, थोर के करेहिया पे करे मल दे, और दो घूंट पिया दे, अब बस तुरंत आराम मिल जाए। बेटा। ए मुन्ना। हाँ। हाँ, का भा मुन्ना, उठा नाही? उठो चाहे ना उठो, हमार लागे बा करिया, जब तक करिया ना ठिकाए, तब तक तोहार तिथि ना उठे। लाव रे तेलवा मल दे करिहइया पे, हू कैसे लाग गए, चर्र से बोला है, पता नहीं हड्डी उड्डी बची कि नहीं। अरे मुन्ना, आँखियो फोड़ दियो, अब धामो ना ले जाबो घुमावे? अरे हन अम्मा हन, अब जब तक करिहा ठीक ना हो जाए, तोहार तिथि ना उठे तूनो जने के। बस यही पे लाग रहे हो, पाए गो भरा पोखन। बहुत भूत सवार रहा श्रवण कुमार बने के। अब हम हाथ ना लगोबे, तू जाना तोहर महतारी बाप जाने।